लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई? कहाँ रह गया मलिकवा, दिखाता है ना। साहब, अरे कुछ खाए दे दो, 2 दिन से भूखा है। मलिकवा हइये ना, ई भीख मांगे आए, वहाँ उतना पैसा लिए। तोर दिमाग खराब है, ई मेर भीख मांगा जात है? भीख मांगे के एक ठो कला होत है, जाने हो? अबे साले। एक काम कर हीरा, हम तोका बताई थे कौन मेर भीख मांगा जात है। यहीं जा, अंदर रहा। बाय बाय, टाटा, गया। रुको जरा, सबर करो। ए, कौन घुस रही है? काम दुकाने वाला है। दुकनिया में का करी था? अरे भैया, भिखारी हुए, भीख मांगे आए हैं। भीख मांगत है? कटोरवा तोर रे। मारे का है भैया, तू के हो? हम ये दुकनिया के मालिक होई। मालिक हो? तो ये जोन बैठा रहा भैया, वो कहाँ गवा? हमार पैसवा कटोरवा लेके चला गए। अरे सारे, ओकर रात दिन के कमोए है, वो बहल्ला है। जा हेर जा, भाग यहाँ से, भाग। मामूल बड़ा कोनो भिखारी है यार ये। टाटा, गया।